बाबू। हाँ। अबकी वाले गाँव में ना, हाँ, हमका अमृति चाहिए। हाँ, अमृति चाहिए। और तोहका? हमका सोन लच्छी। तू सोन लच्छी खाबे, अमृति खइहे। ये का जाना भीख मिल जाए तो सोन लच्छी, अमृति, निपोर लच्छी खात हा। बड़ा माँगे भीख, पूछे गाँव जमा, हूँ, हाल बतावत हा। कहत ही ऊँच खाल है का रे? ना। नहीं बाबू। हैं? नहीं, चला। कहत ही? हाँ। हाँ बाबू। अबे गौना कितनी दूर बा? आ गया है। पहुँच गए, या पहला घर है, चला आओ, चला माँग ले तो। अच्छा, चला ठीक है। बाबू, अमृतिया। अमृतिया नहीं। ठीक है बाबू। इतना बदमाशी तोहरे सबके अंदर बा। ऊँच खाल बता ना सकते, एक तो हम देखत नहीं न, और हमका देखात नहीं तो दूसरे और आगे और तो नहीं गढ़ा कौनो। नहीं बाबू। हाँ, पहुँचा? हाँ, पहुँच गए। हाँ, चला ठीक है, गाँव में पहुँच जाए, बताए। हाँ बाबू। पहुँचे? हाँ, पहुँच गए, बोला। अरे भैया, केउ आए हो? हाँ, ई डंडवा पकड़ तो। हाँ। उसना सुनिए केउ, जब दुअरवा बाजे कुछ तो के जान उबे के। हाँ, केउ देखात नहीं। हाँ। बैठबे? हाँ। हाँ, बैठा तो जब, अरे राम हो। हाँ, चल, त गउबे कि हम गाई? गावा बाबू। हैं? जानता है? हाँ। अब गाना शुरू करे चलत ही। हाँ, बतावा। माँ बबली हुई। हाँ। माँ बबली हुई, तू बंटी हुआ। हाँ? बंद कमरे में 27 बंटी हुआ। का भा, बैठे बैठे नाचत हा। खड़ा होके नाचे? खड़ा होके नचबे तब मनई देखिए कि तू बैठे बैठे नाचत हा। वो सुना, हाँ। नाचा करा थोड़ा हाथ हा पर, एक तो तोहार टूटा हाथ है। हाँ। हाँ, ओका तई करे रहा करत मनई और खुश होइ जइहें। हैं? हाँ, ठीक है। हाँ। माँ बबली हुई, तू बंटी हुआ, बंद कमरे में 27 बंटी हुआ। केउ निकरे ना आवे हो? के हमार दुअरवा गावत बजावत है, ई के आए बा? वाह, आवत यहाँ, आवत यहाँ। आवत यहाँ? आवे दे फिर उनके समानवा, तू सब गउबे, तू सब सयान है, ज्यादा तोहका सब सुनिहैं। गावत है, बजावत है। का भा भैया, नाराज होत यहाँ का हो? नहीं बाबू, नहीं। हैं? नहीं। के आया है बा? दीदी आए हैं। अच्छा, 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 हाँ। नहीं देखात ना। ए भैया, ये पकड़ तो फिर। हाँ, तो चलता है हम। कुछ लेबो करत है? हाँ। हम सबे सब कुछ करी भैया, थोड़ा मेहनत कइ देई रहती तो दुअरवा एक ठे भाव भजन होइ जाए, तब ओकरे बाद जौन आटे। ठीक है, ज्यादा जिन देर जिन बजाया जाए, नहीं। काहे बिनु हमार तबीयत सही ना बा। अरे हे नेहरू चाचा बदली गई दुनिया, हे नेहरू चाचा बदली गई दुनिया, हे नेहरू चाचा, हे नेहरू चाचा की, हे नेहरू चाचा बदली गई दुनिया, हे नेहरू चाचा बदली गई दुनिया, हे नेहरू चाचा। चप्पल चमाइन पहिरे सैंडल धोबनिया, चप्पल चमाइन पहिरे सैंडल धोबनिया। अरे इंग्लिश मा बात कर, बात कई दुनिया, हे नेहरू चाचा बदली गई दुनिया, हे नेहरू चाचा। अरे पोथी चमार बाँचै पंडित नचनिया, पोथी चमार बाँचै पंडित नचनिया, बड़े बड़े ठाकुर बजावै हारमोनिया, हे नेहरू चाचा बदली गई दुनिया, हे नेहरू चाचा बदली। बना रहा मलक के दुआर। काका, हैं? कहा तही? हैं? चमार पोथी बाँचत है। और का, उन्हीं के लिखा रामायण है, का समझे न हो, वो वाल्मीकि चमार ही रहन बच्ची। अच्छा, अच्छा। हाँ, उन्हीं तरह मैडवे लिखा जाता है। जा कुछ लावा दे दे। लावा कुछ दे। दीदी। हाँ भाई। लेके आवा। अरे जौन हो चना मटर मंगा ले आ। चना मटर? मैं का हियाँ चना मटर ना पीट के धरे ही, गेहूं चाउर के बात करा। अच्छा। चाउर और ज्यादा ना है ना, गेहूं से हुआ है दे। चला ठीक है, जौन मिले भैया, उहे आए। ये लुलुआ कहाँ कुछ एकाठ बूसट ऊसट हो, पारा पुरान दे देहु। बाबू। हाँ, हाँ। अमिर्ती। अमिर्ती, अमिर्ती, तो का अमिर्तिन का लाग गया है? हाँ? देखत आ, सोझे मुँहे नाहीं बोलत यहाँ भाई, तोहका अमिर्ती खवाए। तू सोन पापड़ी के बरे परेशान है। आई क्या, जाना आया हुआ, तिलक लइके, वही तोहका सोन पापड़ी और अमिर्ती लइके सब निकली हैं। जौन पावा उहे खा पिया बस। जौन मिल जाए जेकरे दुआरे, उहे अपन खा पिया। फालतू परेशान ना होए के चाही, जानत हा कि नहीं? जानत हा बेटवा? जौन मिल जाए उहे लइ लेहा। और सुना, अब कौनो में चलबे अभी तो हियाँ से होइ जाए, तब कौनो दूसर दुआर बड़वारे दुआरे लिया चला। हमका देखात नहीं, नहीं हम बड़कोए बड़कोआ घर हेर हेर पहुँचित। बाबू, अब की लिया चला। हाँ, हमका देखात होत ना, अब तोहका सब देखात है, तो सबे का जानी कौने कौने दुआरे के मेहरारू सोझे मुँहे नहीं बोलती, ये जान लिया। हैं? का बताई? हैं? पगलवन की नाई खड़ा हा। एक आखर बोल नहीं सकते, जल्दी करा, आन के दुआरे जाए के है फिर दोबारा। हैं? बोल दी। बोलबे न का, हमहिन बोली। दीदी, जल्दी आवा। हाँ, बोलत ना जाना, बोझ ले है यहाँ। जाए के है। जाए के है? कहाँ जाए के है? चार के कान है, जाए के है? एका नहीं बोल सकते। भिखिया। ले, ले, ले। ऐसे दे दे। ऐसे? हाँ, हाँ, बोरियो लइ जाबे? अरे, लइ जाए जा, बिछइहे, बिछइहे, रात के खात पियत कहीं है नहीं एक ठोर। हाँ। हाँ। हमरे एक रोटी रही, हम कह दे दी, हाँ, आधी हाँ, ले ले, ये खा ले, हम तो रोटी वोटी खाइत नहीं, हम तो हुए। और बुसटवा त नाई बा, हे बा, पहिन रही है, बहुत मजबूत कपड़ा बा। नहीं, बहुत मजबूत है ये है। उल्टा बा, सीधा कर दी तो देखा है कहीं। रहिए, हमका दिखावा तो, हमका तहीं दिखावा तो। या। ई बहुत हाँ हो, कपड़ा तो बहुत मोटा है। एक काम करा, एका ले ले, ले ले जाने। बाबू, हम ना पहनब। चुप रहा यार, जौन पावा पहिरे ओढ़े जा, जानता है। ई बतला। हाँ, हाँ, मांगा। पहने खोए दे, हम केहू और अइहे, उनका दे देबे। जानत हुआ तो अब ही जानता है, जौन पाए है, उन पउबे। अच्छा, चलिए अब। चला, चला, आओ, चलिए। चला। चला। बाबू। हाँ? अबकी बड़वारे घरे मिल जाए। सही, अबकी बड़वारे घरे पहुँचा है। हाँ, अबकी अमिर्तिया मिल जाए ना। अच्छा, अमिर्तिया, अमिर्तिया मारे है तो है, हाथ भर एक जीभ ही है और कुछ नहीं। हाँ, ले, ये का पकड़ा तो बड़वारे घरे आया है ना? हाँ। और सुना, तू सब जने, दूनो जने भीख मांगे के सहूर सीख लिया। नहीं, ऐसे कतौ जाबे, पउबे न बोहनी न होए, मुँह चला आउबे लौट के। समझता है? दोनों जने साथे साथे गाया। ठीक है बाबू। हमका बुढ़ापा का अकेले परेशान करत है अब। अरे हे भैया भिखिया ले आई द्या, फिर न अइहैं भिखारी। हे भैया भिखिया ले आई द्या, फिर न अइहैं भिखारी। अइहैं भिखारी, फिर न अइहैं भिखारी। अइहैं भिखारी, अइहैं भिखारी। हे भैया भिखिया ले आई द्या, फिर न अइहैं भिखारी। हे भैया भिखिया ले आई द्या, फिर न अइहैं भिखारी। गोहूँ जैसा गोहूँ नहीं है, चावल का दिल करता है। गोहूँ जैसा गोहूँ नहीं है, चावल का दिल करता है। हे भैया मटर ले आई द्या, फिर न अइहैं भिखारी। हे भैया मटर मंगाई द्या, फिर न अइहैं भिखारी। हे भैया भिखिया ले आई द्या, फिर न अइहैं भिखारी। दाल जैसी दाल नहीं है, सिरका का दिल करता है। दाल जैसी दाल नहीं, सिरका का दिल करता। हे भैया मरचा मंगाई द्या, फिर न अइहैं भिखारी। हे भैया भिखिया ले आई द्या, फिर न अइहैं भिखारी। हाँ, केहू आए हो? अबे ना। भैया। बना रहा भाई। बना रहा भैया। घामे में खड़ा कराए, हाँ भाई, मार पसीनियाई जात ही राजू नहीं के। हैं? काम तो है भला करें, जल्दी निकरा माई। हाँ, ले आवा दे, कह दिया जल्दी आगे बढ़ी। हाँ भैया, हरन क्यों? ए बाबू। हाँ। माँगता आए हैं दुअरवा। अरे रोज रोज उनका काम है भैया, का जाए जिन हुआँ। जाए ना? नाही जिन जा, थोड़ा जाए दे उनका, कह दे जाए, केहू नाही ने। काज नहीं मानत ना है। वो एक मिला चला होता है दाबे अंदर, वाह। अरे जा फिर तू जौन काहे को कहा जाए के हियाँ थोड़ा जाए। बाबू, आवत हाँ। आवत हाँ? हाँ, आवत हाँ। आवे दे, आवे दे, आवे दे। यार, हमारे क्यों बाना है यार? भैया, झूठ जिन बोला, हम दादी के देखे है जात। अरे, तब जेका देखबा सब हमरे घरे, वो पट्टीदार मनई है ना, लेकिन एक नल को बहुत ही पनिया भरे। वही ना हमरे घरे के। भैया, लेकिन हमका ना एक जने का आवाज सुनात रही अंदरवा से, बाबू कौनो। तोहार सबे का आदत खराब होइ गया। हम कहा था, मान ले, हमहिन बोलत रहा होबे। अब कैसे लागत है, काट बोए खिया चला गा है मार के। एक पसर ले बाबू बस। देखात त हमका नाय बा, लेकिन आवाजिया हमहू सुनात रही। न बाबू? हाँ, सुनात रही भाई, हमहू का आवाजिया क्यों बोलत रहा। आन्हर रहत न, बहिरो रहत न, के सुनात है लेकिन। अरे, हम दुइनो नाहिन बा, थोड़ा थोड़ा दुइनो से काम चलत हमारे। अच्छा, चला ठीक है, एक ठिया लहावा फिर लावत है। दोनों लगता उड़कता लहावा। बात है, तोहे दुआरे पेड़ ओड़ नहीं बा का, एक बार? पेड़ रहन घर बनवावे लगे का कटवा दे। रेने के पेड़ लगवाए रहे हैं। अच्छा। हाँ, पका देला चढ़ गए रहन, टूट गया पेड़वे। बाबूजी, एक खिलावा देते, हमका सोम पापड़ी दे दे। हमका मेथी। मदान पापड़ी खाबे? सोम पापड़ी। सोम पापड़ी कहीं है, बताओ, हाँ, सोम पापड़ी टकला मुँह लेके। एमे इनका? बाबू। हाँ। अमृतिया। अमृतिया, अमृतिया, मारे यहाँ अमृतिया चाट डावत हा। कहत कहत मारत हा, हमरी जीभ में पानी आई जात है। हम कहत ही, एक आध कायदे गावा देखत है, कुछ मुट्ठी पसर लाई थे, हैं? अच्छा। हाँ, गावा। अब चलो, ठीक। मस्त गाया, ताकि एकदम चोला आनंद हो जाए हमारे। कहो। भैया, बैठा, तू सुना ना। चला, गावा। बैठा बाबू, बैठा। बैठ जाई। हाँ। लावा, लेकिन निक के सुनाए एकदम। हाँ। अच्छा, वो वाला गाना जानते हैं, काका? हाँ। परफ्यूम लगावे डकटा में। चुन्नी में। ओ, जौन निपुन्नी, निपुन्नी वाला गनवा चला बा। अरे भाई, आज जिते कहा था भाई। अरे। ना रहा, लेकिन हम बोरिया फाड़ के लाई तो ओका दे दी था। भाई, देखा बो, नहीं लौंडा लफाड़ी ओका सब गावत हिन, हम सब ओका नहीं जानी। तोरे भाई। सुना जमत है, क्या, हाँ। का दिन बताते हैं। अच्छा, ठीक है। कौनो गावा बढ़िया बस। दूसरे गा दे, लेकिन गावा एक। चला ठीक है, गा देत है भाई, अगर तो है, ये मन है तो। नाचे के मन कहे लागे ना। कहो। हाँ, हम के शौकीन बहुत है। अच्छा, अच्छा। हाँ, नाचे उचे जाए तो स्टेज पे चढ़ जाए। हाँ, हाँ, जानत ही भैया। अच्छा, जुठारा जी नहीं बैठ के। कावा जुठारता हो? अच्छा, चुम्मा लेता हमका। हम कहीं गुड़ पानी आए बा पिए को, ओका जुठार देहन। नहीं, गावा, गावा, गावा। कौन गाई यार, एक तो बहुत दिन होइ जात गाए बजाए तो ठिकात नहीं। हे राम नाम रटते रहो, धरे रहो मन धीर, तुमरो काज संवारिहैं सीतापति राम रहीम। तर्जुआ उहे रहा। हाँ। वो चुन्नी वाला गाना सुनबे? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, वो सब गाना भाई, गाँव देश में बिटिया बहिन सब रहा थी राजू। अरे, कौनो भोजपुरी तड़कता वड़कता लगते नहीं। बाबू, हाँ? इनका ई सब भक्ति सुनाई द्या। हाँ। जौनो में झोलवा उलवा भर दे यहाँ पे। कहो। हाँ। अच्छा, चलो ठीक है। अरे तोरे दाढ़ी, तोहरे दादा के दाढ़ी, दहिजरऊ के पूत। ठीक लागत है? तू गावत है कि हमका ताना मारत है? अरे यार, गाना आटे राजू, तू तो भागत हा, भाग्या जिन भाग के वहियाँ से सुन्या। तोहार दाढ़ी तोरे दादा के दाढ़ी, दहिजरऊ के पूत, तोहरे करना मोरा नैहर छूट, दहिजरऊ के पूत। अरे जियो काका, जियो, तोहरे करना मोरा नैहर छूट, दहिजरऊ के पूत। तब तो कहा हमरे गाय भैंसिया बा, तब तो कहा हमरे गाय भैंसिया बा। अरे तोहरे तौ नाही ना कुकुरियौ के दूध, दहिजरऊ के पूत। तोहरे करना मोरा नैहर छूट, दहिजरऊ के पूत। तोहरे करना मोरा नैहर छूट, दहिजरऊ के पूत। तब तो कहा हमरे महला दो महला बा, तब तो कहा हमरे महला दो महला बा। अरे तोहरे तौ नाही मड़हिया बा टूट, दहिजरऊ के पूत। तोहरे करना मोरा नैहर छूट दहिजरऊ के पूत। लावा भाई। लाए, बस लावत ही। हाँ, बस तुरंत लावा। लावत ही, क्यों भले नाने बोरिया चीर के लाओ। हाँ, सब तुरंत, नहीं बोरियो नहीं लेता उते। तीन जने, तीन जने। भूसवा पूरा गेहूं लाग निकाल दे दी। अरे तीन जने है छिदा ले जा, डरा जी राजू नहीं के पहुँचावे नहीं जाए। हमारा लावत ही। हाँ, लेत आवा फिर। पता है, एक आध किलो दाल और लेत आया वैसे। बाबू। हाँ? अमेरितिया। अमेरितिया, अमेरितिया, मारे यहाँ। सोन लच्छिया। हाँ, सोन लच्छिया तोहका अमेरितिया। और हम जानते ही मीठी गोली न खाए के पावत जाबे तू। बाबू, हैं? अबकी जौन लेई है ना, हाँ। उनको बाजार में बेच के ना अमेरिती लेंगे। तो चला ठीक है बे, हियाँ जिन बोला, नहीं जौन पावत है, उहो न पउब्या। हैं? हाँ बाबू, हाँ। खाना ले काका। हाँ। ए, या देखा। आलू ले। ना यही, एका तू भूंजे, दोनों जने निकोली हैं। कहो, अरे यार। हाँ, देख लिया। हाँ यार। बाबू, तू का देखा था? अब सुना, इहो बताओ तही। हैं? ये अलुइये मतलब रही ना, हमरे दादा जौन है, अच्छा, अच्छा। एका छांट के अलग कह रहे हैं, थोड़ा मतलब गंध है एमा। हाँ, हाँ, हाँ। मतलब शुरुआत है। चला, एका भेज दे, दो तीन रोज फूल जाए, धो डाउ तो साफ हो जाए। हाँ, एकदम। एका चमका देला। तो है आलू। बाबूजी। कहो तो है, इतनी बड़ी बड़ी तोहरे आलू रही भाई, तो बड़वान नहीं ले आया राजू। 5 किलो टमाटरो ले आओ। गरियावत है का? ना है गरियावत नहीं, ये कहे तो आलू ये छोटवारी बा, ये हम सोचे ये बड़ा। असल बात ना। भैया, टमाटर। ये असल बात, उस रहे खेते के आटे ना, जैसे कोहरुआ पड़ा है, पेलात बहुत जल्दी। हाँ, पेलात नहीं राजू, पलात है। वह जल्दी हो जाता है। राजू, भैया, अच्छा। टमाटर। टमाटर इतना टमाटर कितना जिन ले है। बताया। टमाटर हियाँ राजू भाई नहीं खाता है, ये महंगाई में। जानत हुआ तो। एक पौआ लाई तो हम चार दिन एक टमाटर में खाई था। अरे, अब का करबे भैया? देता ही, बाकी मिलवनिया ले ले हनते। चला, ठीक है। अनमोल धर। हाँ, कहाँ हो, कहाँ, कथम धरत हा? धइ लेन बाबू। हाँ, बने धइ ले, नहीं तो कहाँ से बहा दे, नहीं, आलू बड़ी महंग होए, अबे दो चार दिन ऐसे पाई जाबे तो दोपहरवा तक काम होइ जाए। चला बाबू। हाँ, चला। चला। रह जा, पकड़ के उठाया मैंने। अरे राम हो, बड़ा ससुरी के कहाँ है? बाबू। हाँ, हाँ। ले। डंडो हमारे है, हाँ? ले। हाँ, चला। चला, अब देखा जाए। बाबू। हाँ। अगले घर में ना, हाँ। अमृतिया मिल जाएगी। सही? हाँ। तो का, अब कौन, जब बड़वारी घर ना मिली तो अमृतिया का मिल जाए? जाने? हाँ। अमृतिया का मिल जाए? आज खाए भरे के मिलिन गया है। अब कौन, का भा हो? का भा, का से का हो? हैं? बाबा, का भा? बाबू। का भा? का भा? चाप देहन। का भा? का भा? साइकिल चाप देहन एक जने या। के या? का जनी? अनमोल तू? सुना, एक बात बताई, मोटरसाइकिल वाला, साइकिल वाला? साइकिल वाला या। हमका पकड़ा देते, धई चापी, हाई जा, जौन मनई नहीं देखात बा, ओका हमका ना। का करता तू? हाँ? ले बाबू, चापा। नहीं, के आटे? या। के आई सवान केकरे साथे टहरत हा? अनमोल ना ही। अनमोल ना है? हाँ, अनमोल कौन? कौन अनमोल? जौन हमरे साथवा पढ़त है। हम पढ़ी तोड़ी थइये ना है। के ए भैया के का कहे अनमोल है ना? हाँ, हाँ, नहीं तो है। काहे झूठ बोलता है? तू के हो? अरे हम इनका दोस्त है अमित, इनके साथ स्कूल में पढ़ी था। अच्छा, अच्छा। यार तोहार गोड़वा बड़ा मोट मोट होइ गया है। के हैं हो तोहार दोनों जने? बड़ा, बड़ा, बड़ा होइ गया राजू, अब तो तू तो पहले काका, के हैं तोहार? लड़कियां हैं दोनों। ए, देखा, स्कूले में इतना लंबा लंबा भौकाल मारा थे ना। हाँ, का कहा थे? बतावा थे हमरे ई है, ऊ है, हमरे चार चक्का है, इतना बड़ा घर है, और ई कहाँ टहरत है, ई सब का ले यहाँ? ई सब हम सबे, मतलब, बताई दी, हैं? बताई दी। झूठ बोल दे। जाना? हाँ। हम सबे ऐसे न, मतलब, हमरे सबके पीछे ऐसे केहू नाटक में रोल करी हाँ, नाटक बनवत ही हम सब। नाटक में रोल करते हैं, देखा था जब भीख ऊख मांगत हुआ। चल रहा। आज तू रहा है, समझा? गाड़ी से गए चार चक्का से। दिखाते हैं, आज इस फटा पुरान पहने ऐसे मंगता लागत है। तो क्या बहुत अल्टा पल्टा। हटा यार, तू लंबा का जनी बाबू। अल्टा पल्टा बोलत है, हैं? का जनी बाबू। मारे नहीं एक झापड़? का मारी? हाँ। ना मारे। के करे तोरे लाग भैया? हूँ, हूँ करता है तो उस बहुत बकर बकर करत है, सोन लच्छिया खाब, सोन लच्छिया खाब, और तू साइकिल लड़ा दे तो का कुछ बोल नहीं पाया? वो हमारा दोस्त रहा है। ले, ले। बता। चला बाबू, अब घरे चला, बिहान। चला, अब सुना। अब आज तो खाए भरे के मिल गया है। अब कौनो दिक्कत तो है नहीं। अब कल आए होए, पूरा गाँव टहर के मांगे होए। बाबू, ठीक रहे ना? बाबू, हैं? कल अमृति। अमृति नहीं, कल तोहका हम खवाउब जलेबी, बतावत हा। चला, ठीक है हाँ, बाबू। चला।